सिद्धार्थ शुक्ला के आज मौत होइ गए बाटे, जौने बॉलीवुड इंडस्ट्री के सब जने नई नई फिल्म गांव देश में रह के देखत जात है, वही इंडस्ट्री के एक जवान लड़का 40 साल की उम्र में आज खत्म होइ गया। सिद्धार्थ शुक्ला का जन्म जौन है, उनकर पैदाइश बम्बई में भई रही 1980 में, दिसंबर 1980 में पैदा भा रहेन हो। और आज उनकर सबेरे सबेरे हार्ट अटैक से उनकर निधन होइ गया। अब एक कारण कुछ पता नहीं चल पावा बाटे कि कौने कारण उनकर मौत भई बा, लेकिन ये कहा जाता है कि सोशल मीडिया पर कुछ ऐसी चीज़ डाली गई हैं कि तालिबान के अफगानिस्तान पे जौन कब्जा भा रहा, ओकर लइके सिद्धार्थ शुक्ला बहुत दुख व्यक्त करे रहेन और उनका लगातार ओमा ट्रोल कीन जात रहा है कुछ मामले के लइके। खैर, ओसी उनकरे मौत से कोनो जुड़ाव नहीं बाटे, लेकिन हार्ट अटैक से मरब अपने आप में बहुत एक गंभीर बात बाटे। बहुत जवान जवान आदमी हार्ट अटैक से चला जाता है और इंडस्ट्री के बरे एक बहुत बड़ा नुकसान, काहे कि भारतीय धारावाहिक जौन दुनिया है हमरे इंडस्ट्री के, ओमा सिद्धार्थ शुक्ला के एक बहुत बड़ा नाम रहा है। गांव देश में तू सब रहत होबे तो सीरियल देखत रहा होबे। बहुत पहले एक बालिका वधू नाम के सीरियल चलत रहा, वहू में सिद्धार्थ शुक्ला काम करे रहेन हैं और ओकरे साथे साथे इंटीरियर डिजाइनर रहेन, जौने से अपन ये इंडस्ट्री में शुरुआत करे रहेन हैं। तो सिद्धार्थ शुक्ला के बरे सब जने के बहुत खेद है। एक सितारा जौन की बिग बॉस सीजन 13 आवत रहा है, गांव देश के मनई ओका खूब देखत रहेन हैं। बिग बॉस चलत ओमा, ओमा बात तो भाई अपने अपने हिम्मते के होत है, सब एक घरे में रह के तरह तरह खिलवाड़ करत है ना, और ओका एक जने मनई बैठ के ओका देखत रहत है। लेकिन अपने आप में एक एंकर, होस्ट और की इंडस्ट्री के एक अच्छा नाम, एक अच्छा सितारा आज हमरे सबके बीच से चला गया बाटे। पूरे देश का एकरे बरे बहुत दुख है, लेकिन ई सोचहु के परे कि भारतीय सिनेमा में जौन ई तंगी आवती है, भारतीय सिनेमा में ऐसे ऐसे एक्टर जौन की एक समय में अच्छा खासा पैसा कमात हैं, अच्छा खासा उनका काम मिलत है, लेकिन उनकर सुध खबर केहू लेत नहीं, ओकरे बरे कौनो ऐसो संगठनो नहीं है जौन कि उनका समय समय पर मदद करे। अगर वो मानसिक स्थिति उनकर थोड़ा सा अगर खराब होती है या फिर आर्थिक आधार उनकर बिगड़त जात बाटे, तो उनका कम से कम ऐसे स्थिति में ना आवे के परे। अभी तो जांच के विषय है कि हार्ट अटैक उनका काहे का है, ऐसी कोनो गुत्थी एकर अबे सुलझ नहीं पाई बाटे। तो गांव देश के मनइन के बरे हम ई सूचना दिए के बरे अपने अवधी भाषा में तोका सब जने के ई खबर बताए। आगे कोनो और खबर तोका से एक दीन जाए, तब तक के बरे धन्यवाद।